का बताए भइया, बाबू, बहिनी लोग, आज हो ना छठ पूजा, हाँ, और छठ पूजा के सब सास अपने पतोहियन के साड़ी दियत है, हाँ, तो हमहू कहेन लाव अपने दुनो पतोहियन के, हाँ, साड़ी दइ दी, हाँ, और कुछ गहना गोरी दइ दी, पहिन लिहे उनहू दिना, हाँ। काहे हमार दुनो पतोहिया हमें बहुत सुख दीन है, हमें हमार नाती लोग के खिलावे के मौका दीन हमार दुनो पतोहिए। एक पतोहिया बाटे, उ तो बाझिन है, बाझिन है, ओसे तो हमें कौनो उम्मीदिये नहीं बाटे, हाँ। पतोह हो दादा, जौन हमें सुखे ना दे पाई अबहिन तक। तबे हम उनसे कौनो मतलब ना रखते ना। खैर, उनके का बात करते, अपन दुनो पतोहियन के बुलाई दादा। या मोटकी दुलहिन, देखना है, कहाँ है बहिनी दुनो जने? या आओ तू, आओ तू दुलहिन। आवत है बूढ़ा। का बात है अम्मा? का कहत हऊ? उ का है ना दुलहिन, छठ पूजा आवत है, नाते कहिन कि लाओ तोहरे लोग के एक साड़ी दे दे, गहना गोरी दे दी है पहिने खातिर। उ अम्मा बहुत नीक करी दादा, बहुत नीक करी अम्मा, सड़िया ले आई हमरे लोग का खातिर। का बा मोटकी, बाबू सोवत बाटे का? हाँ अम्मा, बाबू सोवत बाटे, कहिन का अकेला छोड़ी बाबू के आ लइके चली, हाँ, तोहरे ही लगा। अले ले बाबू किट्टू, आजा आजा बाबू, दादी के पास आजा बाबू, ले ले ले, आजा आजा आजा। अले अम्मा, अपने नतिया खाले तू ही खिलाई ले, हाँ, बैठा अपने नतिया के लइके। हाँ, हाँ, ला हमरे नतिया के। आ दुलहिन लियो घले, जौन तोहरे लोग के पसंद है सड़िया, उ लइ लियो, हाँ। अले मोर बाबू, अले मोर सोना बेटा, सो रहा है राजा बेटा हमार, हमार राजकुमार सो रहा है। अरे बाबू, सो ना बाबू, अगर तू सोइबो तो केका खिलाई बाबू? दादी के बात सुन के बाबू बोलत है ना। सही में अम्मा, वो तोहार बतिया सुन के बोलत है बाबू। अच्छा ये अम्मा, हम लोग चली थे, हाँ, बाबू के लेके रहो, हाँ, काहे पूजा के तैयारियां करे बाटे, अबहिन थोड़ा देर बाद निकलब तो बाटे अम्मा वो। ए अम्मा। का कहत हो? तोहार का घुटिया बाटे अब? ए अम्मा, कहत रहन कि हमहू बरातवा रहब। अम्मा, वो ये का करे रही है? जीजी पता नहीं का करे। काहे ललका दगड़ा बड़का जीजी, हम नहीं रह सकते का? 10 साल हो गया, अबहिन तक हमें नाती के सुख नाहीं दिया है। का करे तू रखबो बरत फरत? हम तोहरे खातिर साड़ी वाड़ी नाहीं लेके आए, ठीक बाटे? हाँ। अम्मा, ए तो हमार कौन गलती बाटे? तोहार नहीं गलती बाटे तो हमार गलती बाटे का? अम्मा, हम ई तो रहे कहे कि तोहार गलती बाटे। अच्छा, रोगो ना, ठीक बाटे, बाबू हमार उठ जाई। हाँ, रह जा, रह जा बरत, लेकिन हमसे साड़ी के उम्मीद ना करे। अम्मा, तू हमें सिर्फ इजाजत दे बरत रहवे के। हाँ, छठ मैया के कृपा रही तो हमरे बाबू हो जाए। अम्मा, हम तो अभी साड़ी नहीं मांगत है अम्मा, हमें साड़ी दे दियो। हाँ। अच्छा, रोगो ना, ठीक बाटे, जो यहाँ से अब। हाँ, छठ मैया देखा का करिए एन्ने बझिनियों का। का होई का दखनाई, जौन होत है, उहे तो होई। काहे बड़की दीदी दखना, कब्बो तो हमसे अच्छे से बात कर लिया, हमेशा टेढ़े बोलत है, टेढ़े बोलत है हमेशा। अरे जीजी कैसे मुँह लगावत है जीजी, चला यहाँ से, हाँ, नहीं का। हाँ, चल रे, चल। बूढ़ा, बाबू ख्याल रखू, ठीक है? हाँ, हाँ, दुलहिन जा, तोहरे लगे हम रखत है बाबू ख्याल, हाँ। कहाँ हऊ छठ मैया हो? कहाँ हऊ? हमार बिनतिया कब सुनबू छठ मैया, कब सुनबू? हमार लागत दागत आओ छठ मैया, कहाँ हऊ? सुन ले हमार बिनती, सुन ले हमार बिनती छठ मैया हो। ए छठ मैया, हम रखब तोहारी बरत। ई बरत में हमें बिल्कुल सफलता मिली, हमें यकीन बाटे। ई नाते तोहार बरत रखत है का छठ मैया हो, हमार बिनती सुन लियो छठ मैया हो। को कुछ भी कहे, लेकिन हम रखब आपके बरत न छठ मैया हो। जाते छठ मैया के तैयारी करब हम। कहा बनवारी का अम्मा, ई तोहार एकदम छोटकी पतोहिया काहे रखे बाटे बरत हुआ, ई जब बाझिया? अरे का करे के बाटे, सब अपने मन के बाटे, तो हम का कह सकत हन? हम तो रोकत रहन कि ना बरतवा रहो, तब रख लीस, तो हम का कह सकत हन? कहेन रख ले, का बा तोर मन कहत बाटे, हम कह दीन और का। अरे कुछ भी हो बनवारी का अम्मा, लेकिन तुम्हें मना करे के रहे एक बार यन्ने। अरे का करी बसंता क अम्मा, हमार मन का ही थोड़ी ना चलत बाटे जौन हम रोकी हैं। हम बोले पर रोए गाए बुलक्का चुलाए लागत ही, तो हम का करी? हैं? बोल दे तब हमें रही गलती रे बेटउआ, हमार गलती दी। अब बोले पे कहूँ हमार बेटा बेटा हमें बोले लागत है, जनतू नाही, आजकल का जमाना बड़ा खराब बाटे, पतोह लोग के बोले लायक नाहीं बाटे, हाँ। बेटउए लड़े लागत ही ना महतरिया से, ई नाते बोली नाही है, हमार बेटउआ हमें से लड़े लागी। पता नहीं का टोना टटका करे बाटे हमरे बेटउआ के, फंसाई लिया बाटे एकदम, हाँ। चलो, का करे बाटे, बरत रहती नहीं, वैसे कुछ थोड़ी ना होई। ए छठ मैया, तोहार इतना श्रद्धा से व्रत रखे है, इतना श्रद्धा से व्रत रखे है, ओकर कामयाब कर। जौन जौन हम मांगत जप तप कइके बरत छठ के उठौली, सुपुली मौनिया में दियरी जलौली। हाँ, जप तप कइके बरत छठ के उठौली, सुपुली मौनिया में दियरी जलौली। अरजी करिले अचरा पसार, ये छठ मैया भर दे अचरवा हमार। हाथ जोड़े करिले गुहार, ये छठ मैया भर दे अचरवा हमार। ए छठी मैया, 12 दिन के हो माई कलसा पुरावेलू, सूखल बगिया में फूलवा खिलावेलू। तोहसे छिपल नाहीं है दिलवा के बतिया, हाँ, दिलवा के बतिया। तो पूत बिना कोखिया अन्हार, छठ मैया भर द अचरवा हमार। हाथ जोड़े करिले गुहार, ये छठ मैया भर द अचरवा हमार, ये छठ मैया। साल भर मंगल मंगल जौन घर बीतेला, वही घरवा में चैती छठ व्रत उठेला। तोहरे सिवा के दुख हरी मोरी मैया, हाँ, हरी मोरी मैया। महिमा बा तोहरो अपार, ये छठी मैया भर द अचरवा हमार, ये छठी मैया। हाँ, हाथ जोड़े करिले गुहार, ये छठी मैया भर द अचरवा हमार, ये छठी मैया।